हाँ, होइ जाई भाई, कमवा रुको 2-3 दिन। का भा यार, कहाँ रहे हो, इतना हाफत डाफत हो? अरे प्रधान, तोहरे पीछे मेहनत किहा हन, पूरे गौवा भर मा दिन रात एक किहा हन, सबका कहित है कि पिंटू प्रधान का वोट दिहो, एक तरफा वोट तोहरे ऊपर जात है। खर्चा पानी दे दे प्रधान। लियो, और बढ़िया दूसरे दूसरे गाँव मा जाए जाए कहो। अरे प्रधान, टेंशन ना लियो। अरे इहो लइ जाओ यार। लाओ। हाँ भैया, तीन टाली माटी और गिरवा दिए थे। ते कहाँ रहे चिंटुआ? अरे जाना तो प्रधान, तोही खातिर दिन रात एक किहा हन। अच्छा ये बताओ, हम जीत जाबे अब की? अरे तब एक तरफा वोट तोहरे ऊपर जात है, जे मिला तो तैसे कही तो मंगरू प्रधान का वोट दिहो। सही कहा थे। तब हाँ, तोरे खर्चा पानी दे दे तो प्रधान। पैसा कौन बात है, लेबे, कितना चाहिए? ए चिंटू, तैं यहाँ का करत ही रे? कुछो ना, उधार लिहे रहे प्रधान, तो वह लिए आए। आए हो? नाहीं भैया, का हम अपने सथवा में राखे हैं ना। ये तो हमरे तरफ से रहा, एक महीने से खर्चा पानी दीत हन। बे, अरे अगर हम 3 महीने दीत है हो खर्चा पानी।